आलू ले आओ, और हेलो, पैसा लियो। कहाँ से लाई? जा सब्जी रंडिया में से ले लियो। सब्जी रंडिया में से? हाँ, हेलो। अब बोवे के बा, हाथो टुए लिहो, जौन साइजिया है, ओका टुए टुए के ले लिहो, अलुइया। छोटवार? हाँ, छोटवार। कैसे कहन है? कहो छोटवार ले लिहो। हाँ, खाए के नाहीं बा। हाँ। बोवे के बा, सबके बोए होत बा, अपने अपने भाई शुरुए नाहीं भा। साइजिया देख लिहो। का पैंटवा देखत है रे? वो कहो छोटवार लिहो, साइजिया देखित बा। ए झिनका, झिनका रे, देखो ये ससुर सूतत है हो। ए, उठ। हम वहाँ नहीं का? मने 20 बज गए, बताओ न ससुर के। उठ, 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 उठ। का बाबू? हेलो, जाओ, जाओ, आलू ले आओ। और हेलो, पैसा लियो। कहाँ से लाई? जा सब्जी रंडिया में से ले लियो। सब्जी रंडिया में से? हाँ, हेलो। अब बोवे के बा, हाथो टुए लिहो, जौन साइजिया है, ओका टुए टुए के ले लिहो, अलुइया। छोटवार? हाँ, छोटवार। कैसे कहन है? कहो छोटवार ले लिहो। हाँ, खाए के नाहीं बा। हाँ। बोवे के बा, सबके बोए होत बा, अपने अपने भाई शुरुए नाहीं भा। साइजिया देख लिहो। का पैंटवा देखत है रे? वो कहो छोटवार लिहो, साइजिया देखित बा। अरे वहाँ जाए के देखे, यहाँ का देखे आयो है? आपन अलुइया टुअत, भाग। जाओ साइकिल बा, जा लेके आओ। आई ले आई। ले आ भैया। हाँ, ले आए। ले जाओ, वहीं, वहाँ डहरी किनारे, वहीं कोने, वहीं धई दियो। डहरी लगा? हाँ, वहीं धई दियो। कोनवा? हाँ, वहीं कोनवा धरे हो। धरे हो खाली अलुइये का? अरे, झोरवा में का ले आओ? बालम खीरा। वो का कर लेके आए? लेके आए हैं, महेशी बहुत बढ़िया काम दिया। तो क्या करे भाई, बस ससुर का बिना रोके रोक लेके आए हो? अरे, क्यों होई जाई तब मांगी तो दे दीन जाई। अच्छा, हाँ। एडवांस लाग धरता हो। तब? जा, संभाल के, संभाल के। जा, जा, जा। वही डहरी कोनवा धई दिया? हाँ, वही डहरी कोने ले जा, धर तो। दोनों हाथवा पकड़ लियो। अलुइया कौन, बाबू? कौन साइज लेके आए अलुइया? जवन कहे रहे हो। दिखा तो हम अलुइया। कहे रहे हो छोट छोट लेके आए हो। क्या? हाँ, एक ना तो तू कह रहे भैया टुए लियो अलुइया, वो साइज लियो। नहीं, ठीक बा, ठीक बा। हेलो, ले जाओ। ले जाई भैया जी? हाँ, ले जाओ, धयो। ठीक नहीं बा? हाँ, ठीक बा, ले जाओ। संभाल के पिठिया धइ लियो। हाँ, बस, बस, जाओ। ए बड़का। ए उठो तो, ए हसुआ ले आया ना, दोनों जने चलो तो। ए झिनका, ए देखा ही, देखा हम भाई मस्त है। उठ यहाँ से, गांड खजुआवत ही। उठो, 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 उठो। का परेशान किया सोवा रह दो? नहीं, चलो, सबके धान कट जात बा, अपन ही सबके बाकी बा। उठा ए लाला, ए, उठ। नहीं उठो, बतमचिया ही बब्बा। का परेशान किया? देखो, गोड़वा देखा, खजुआवत बा, खौरा लाग बा घरे। उठो, जाओ, उठो। अपना काटो पीटो। अरे उठो, उठो। अरे। उठो, हम तनिका घर काम देख लिए जाए, तनिका वो भैंसिया ले जाए, नहुआए दी। उठो ए भैया। अरे राम। ए, उठ, उठ। अरे, ए, उठो। तो बैठे ना दिए हैं। देखो, देखो ये है, ये सब मस्त है हो, हम वहाँ से वो गिर गिर परत है। नहीं उठा भाई, ठीक से बैठ। अरे हसुआ ले, ले हसुआ। देखो, अरे दादा, ये लड़का का होई गए? उठ, उठ। का परेशान किया सोवा ना अरे, 20 बजे भर सोइबे करबो। का करे के बता, बता। चलो, जाओ धान काटे दोनों जने। धान काटे? हाँ, चलो। सबके कटी होता है। जरूरी बा। हाँ, वो बरखा बुनी के दिन आवत बा, ओका काट लियो। ले हसुआ। जाओ। चलो, आओ, चली भैया। ई खटिया बा, का करे उल्टत बा हो? जा, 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 खेते जा, खेते। चलो खेते, चलो। चलो बा, हम आई थे, चलो। चलो बा, पानी लेके आई थे। उठ जा। उठ। ससुर नहीं के। चलो। अब पानी लेके आई थे हम। जाओ। तोहरे पता है, कुछ ना कुछ रुआए रहत है। हाँ, चार दिन कटी आ है, वो धान कटावत है, परेशान कर तू आवाला मर्दवा तो हम बहुत काम करे के पड़त है। तो का के जाके घर में ना आई? ए। वहीं रह तू, तो ठीक रहा। लाओ, थोड़े आराम कर लीन जा हो, तब काटा जाए। ये थोड़े गौर बचावे, का करेगा? हाँ। लाओ, वो तनी सलिया बिछा के सोवा जा तो। लाओ, यहीं सोई लीन जा, नहीं घरा सोवे दे है नहीं। जगाए रही हैं। हाँ, बिछाओ, यहीं सोवा जा तनिका। बस। अरे राम। चले देखी, लड़के में मार काटत आए, कितना काटी ननन। ए देखो, ए देखो ननन के। ए, उठ, उठ, उठ ना। तोहरे सब, अब कसी था, अब कसबे करे बब्बा। उठ रे। तोहे कह रहे हैं धान काटे का है, खेत में सूता है। उठ रे, ए, उठ, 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 उठ यहाँ से। आई गो, यूं पहुँच गयो ना, सो जो सीधे। मने घरा सूते ना, पेट भरा जाए, खेतों में सूते आए हो, है? अरे तनिका भर आराम कर लेंगे, कौन परेशानी बाढ़ी है? ओका काट के उतना ओरवाओ। ए, ते जा तू चिउरा कुटाला तो। उठ, चलो, चलो ही लागे। जब्बे देखो तब्बे हम ही करवावत हो खाली। तू है, वो आए हैं चार दिन का खातिर तो वो ना हरवाई। हैं? चलो हम चलते ही घरे। उठाओ हंसुआ, चलो। चार दिन करती मुंबई से आई थे तो हम धान कटइहैं, ई करइहैं, ऊ करइहैं। तो आखिर मने खाए नहीं जाई। हेलो, साल लो अपन। हाँ। और काटो अपना, बोए बैठायो अपना काटो। हम चार दिन करती मुंबई से आए थे, हमें परेशान किया रहा था। जाते हम चौराहे पे बिहान नहीं परसों हमें जाए एक बार मुंबई, और जाते सामान वामान लेके आए थे, बना बना ली कुछ, ओकरे बाद चला जाओ मुंबई, हम धान वान ना काटब। वो खाए बाबू, जब्बे देखा तब्बे एक हाथ हम बम्बई जाई थे, बम्बई जाई थे, हम ही परेशान करत हो। मने वो आए हैं ट्रेन में थका रहे, मान लेन, घरे सूतिन, फिर आओ खेते में सूतत हो, तोहरे सबका यह नौटंकी रही, हैं? चलो अच्छा, तू जाओ चिउरा कुटा लो और ए, तू जौन काम करे तू जाओ निपटाए के ओकरे बाद जल्दी आओ। ठीक बा, हम जाते हैं। चलो, जाओ हम आवत है, चलो। ए झिनका, कहाँ गए? हाँ बाबू। अबहीं लेके गयो ना है धनमा। ओ, चुरा कुटावा? हाँ, लेके जाओ, ले जाओ। जाओ जल्दी। कुल्ला भर दिया है। ले जाओ, ले जाओ। हेलो, लेके जाओ। दुइये तीन मनई खवैया है, मारे कुल्ले धनवे भर दिए। जाओ, जाओ। उन्हें नाई कुछ कहिए, जाओ कई लाओ, आलू ले आओ, जाओ चूरा कुटाए लाओ, धान काट लाओ। जब देखो तब हमरे तो बम्बई कमात है ना, वो गड़काए जे है तनिका भर, बस वही पुन कई कुल वो होइ जात है। जब देखो तब हम ही करुआए रही है कुल ना जगह। अब हम जाई चूरा कुटाए के लेके आई, उन्हें नाई पठै सकते। हरदम, हरदम जब होई चाहे हमहीं के लइके जा, लइके जा। भाई, जब देखो तब परेशान किए रहत है, तो बेचब पियब दारू। जब होई तब दौड़ावत। हो होशियार। हाँ। भैया, हमार धान तो ना, 5 किलो है। अब जवन हुआ है। कितना बा? 100 रुपया भाई। लाओ, पैसा दे दो। बाबू, हमरे यह बतायो ना कि और का बतइबे करब, कह दे, गिर गए, कहूँ रहे, गिर गए। पैसा गिर गया रहिए में। लाओ जल्दी से, मैं कहूँ बाबू हमरे आई है सब। धनवा वही पुराई देत बा। वही पुराई देत बा। जब वही तब कोनो जा चूड़ा कुटाए लाओ, धान काटो, ई करो, ई करो। आज बेच बाच के बाद खाए मस्त। रोज कहाँ से जाओ कुछ करो। आज भी खाए सब मस्त। न चूरी न चूरा। आधा राजन में, आधा यहाँ। जाओ, ये फैलाओ, वो फैलाओ, हुकुम बजाओ। आ गयो भैया? हाँ बाबू। अच्छा। और चिउरवा? धनवा कहूँ गिर गया। धनवा गिर गया? हाँ। ये कौन मेरे हिलत का पता है? डेरके वहाँ। ये का है? गिर गए तब का करी? मने वो सुई रहा है, गिर गया है। उतना बड़ा बोरा रहा, 15-20 किलो धान रहा, वैसे गिर गया है। गिर गए तब नाई देखेन। कैसे नाई देखे हो तू भैया? का करत रहे हो? ये दारू तो नाई पिए है रे? हाँ? दारू पिए है? तू ससुर जवन है, तू दारू पी के आयो, का तो गिर गया है, धनवा बेच के आयो है तू, का तो गिर गया है? चलो कुदाल लेके आओ, चलो आलू बोआ, चलो, चलो, जाओ कुदाल लेके आओ, आलू बिया लेके आओ, चलो कुदाल लेके आओ, खेते आओ। चली बाबू कहे न लुइया बोए। हाँ। जब देखो तब एक दिन आ जाके वो आपन अपने मन के बाटे, हम वही का एकदम पूजत है। बाबू चलो। लाओ, बेवा। बेवा? आलू एक बेवा का की हो? बेवा वही हम कहें बाबू लइ गए होइहैं। हम कहाँ लइके आए? हम कहना अलुइया, फरुआ, कुदरिया लइके आओ, तो फरुआ लइके आयो है। फरुआ से बोए जबन नाई मेढ़िया रहत है। अच्छा। सिंचहुम तो ठीक परत है। अच्छा ठीक बा, जा बिया लइके आओ तो यहाँ लो, हम चलते ही खेतवा में आई। जब होई तब परेशान किहे रहिहैं। हाँ। जौन है, जौने कामे भेज दियो, ते जात है, बस वहीं घर ही में रह जात है। अबहीं तक देखा नाई परे, खेते में हम आइ बैठा है, घंटा भर होइ गए। बताओ न, ई नाई बिलगात है कि आलू बोवे बाय। बाबू। हाँ भैया। हेलो। लायो? हाँ। ये कै किलो लाए है आलू यार? जौन दिहे रहो पैसा, वही तो लाए रहे हैं, भैया। अरे तो हम 20 किलो कह रहे हैं, तो ये 5 किलो लेके आए तो हैं। वही ना लाए देखाए ना रहे, कै किलो रहा? अरे तो बोरवा हेतना रहा, यहाँ तक बान्हा रहा। तो हम का जानी? का किहे अलुइया के? हम अलुइया का लाए रहे, दिहे ना, का बोलते, कह दिहे लगा, धई आओ, धई के आए नाई है। तो मूसो बिलार तो नाई खाए हैं रे। हाँ? बताओ, हम कौन मेरे कब वही, मने खेत जोताए, बनवाए, फिट किए आई। वो कहाँ के बड़का? अब जाओ बड़का से पूछो। ओके बुला के लेके आ तो, जा तो, इला के बुला के लेके आ। ये आखिर अलुइया का होई है? अलुइया? हाँ। वो तो चोखा भौरी लगा दिहन, पार्टी कर लिहन। तुहा नाई पता रहा, मने आलू बोवे खातिर आए बा। अरे तो हम जाने सब्जी बनावे करती आए, वही में से लेके चला गए। सब्जी बनाओ, तोहार जौन है रोज पार्टी है रहा है। जब देखो, जब अइबो तो कबो मुर्गा पार्टी है, कबो बकरा पार्टी है, कबो जौन है मछरी पार्टी है। अरे तो 4 दिन करती यार, हम कहीं सब तनका दोस्त लोग हैं बनाए खिया ली तो तनका। वहाँ लेके गयो तू भौरी चोखा पार्टी कह दियो। यहाँ बहुत जने लड़के आओ तो तू चाय नाई पियौते, और तू आए हो जौन घरउरा तो वो सपार के धई दियो है। बाबू, ये घर मिटाव लपटिया नहीं। बने नरेगा में फरुआ चला चला गाड़ी पसीना मूड़े पे चढ़ावत हन। अब बटोरे रहन 300 रुपया मजूरी कई के लायक दिए रहन, ई गा छोटका लेके आया है। और तू जौन है आवत हो को चवन्नी तू हाथों में नाई धरते हो, खाली तोहार पार्टी ये चलत है। अरे तो 4 दिन करती आ रहे हम कहन का पार्टी वार्टी तो घर हूँ जौन अपना तो आवत हो, जौन घर का रहा है वो सपार के फिट कर दियो। ठीक है, अब की जाब कमा के तो दे देब कर पैसा। चलो, अब रहे दो, आलू वालू नाई बोए जाई भैया, चलो अब घरे भाग, उठा रे आलू लेके चल, चल। अरे जौन बात उन तो बोलियो। अब उतना कहाँ बोई दी, फिर व्यवस्था करब तब लाइब बोई चैत वाले। ठीक बा, जब पैसा भेज दियो तो बोई। हाँ, चलो, ले आओ। पैसा भेज दिया है, ये पैसा भेजे हरदम बाबू, ये यही नहीं। नाते हम पैसा भेजत ना, ये दारू पियत है। ये अरे, पी के खत्म एक कर रोज दिया। पी ले, एक रोज, रोज, रोज थोड़ी पियत है, संगरिये तो रहा था, काम करत है। बाबू, इन्हें हिस्सा उस्सा नहीं इन्हें नहीं देब, नहीं। चलो, चलो, घरे चलो। जाओ ना दियो, जाओ।